वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। कर्जा लइ ल्या समूह मा, किस्त भरे के टाइम मा तो कहा तो इनके खियाँ से मांग लाओ, उनके खियाँ से मांग लाओ। एक बात सुन ले, अब हम केहू खियाँ ना जाबे पैसा मांगे। हम अपने लिए लीना है, घर के लिए तो लीना है, खर्चा होइगा तो का करी? अब कहूँ काम धंधा लागे तो देबे। देखी तो हाँ, 6 महीना से जब से कर्जा ले घर मा बैठे बैठे कमात हो। का करी, कहूँ चोरी कइ ले आई? एक जने भैया काल से काम ठिकवाए, उन्हें के साथे जाबे तो कमा के देबे। बस करो, जब देखो जब घूमा करत ही, कौनो काम धंधा ना करे कहा। जब कहा तो कहिए आज जाब, बिहान जाब, यही कह के 6 महीना बिताए दिहे। हमें लागत है गुस्सा के नैहरे जात है। भले चली जाए, जई दिन ना रहे, कम से कम सुकून से तो रहबे हम। ओह, गुस्सावा नहीं जाते, छोटी छोटी बात पर लड़ाई होत तो बेगइ उठा लियत नैहरे खातिर। अब काल से काम लगाई तान, कमाबे तो किस्तिया भर देबे, परेशान ना हुओ, कहूँ जाओ आओ ना। हैजा कटो, हम नहीं जाइत, तुम जाता, बहुत देख लिया तोहर हम एक कमाई। चुपचाप बेग उठाओ, निकल लियो सार, एक दुइ साल बादे देखाई पड़े गाँव में। कमवा हमार। अबे साले। अरे सुन। बस, अब तोहार हम कुछ सुना नहीं चाहिए, निकल लियो बस। जाई तहन का चिल्लात हो, राशन पानी कपड़ा उपड़ा पैक करे हो? हाँ, सब रखे हैं, हट लियो बस तुम। अबे साले। अब का है? पैंट ले जाए आए रहन, का ई चड्ढवा में जाई? यहीं खड़े रहो, लेके आई थी है। ये भगवान, क्या जुल्म है। पहिरो, चुपचाप निकल लियो। अरे बाबा, बाबा। सुनो। हाँ, प्रधान। अपने गाँव जितने आदमी शहर में हैं, सबका फोन करके बुलाओ। आवे जाए के भाड़ा हम देबे, ठीक है? ठीक, प्रधान जी। और सुनो, गाँव में केहू कौनो दिक्कत हुए, दवाई से, पानी से, खर्चा से, कुछ भी, खाली हमका बताओ बस, ठीक है ना? ठीक है प्रधान जी। 2 महीना बचा चुनाव खातिर, हर हालत में चुनाव जीते के खातिर जान लियो। प्रधान जी, आप टेंशन ना लियो, हम सब देख लेबे। का हो जेडी, कहाँ? अरे प्रधान जी, बहुत परेशान हन, जाइत हन शहर हम। यहाँ कहूँ काम धंधा मिलता ही नहीं ना, का करी रह के ही। ओहो, तुम फालतू में परेशान हो यार जेडी, तोरे लिए बहुत बड़ा काम सोचे हन। सुनो बताई, इधर आओ। अबकी सुना पड़ता है सीट बदली है, तो हम प्रधानी लड़वैया हन, तो हमारा सबसे खास आदमी है यार। सही प्रधान जी? औ का? औ। औ का प्रधान जी? चली तहन। हाँ, हाँ, जाओ, जाओ। सुनो, वहाँ टोला मोहल्ला में मने से मिले जाओ, ठीक है? अरे ठीक है प्रधान जी, टेंशन ना लियो, हम सब देखे रहबे। लेकिन प्रधान जी, सीटिया कहाँ बदली है? अरे तू नहीं जानते हो, इका इतना लालच नहीं इतना तो शहर भाग जाता है, अपन एक वोट कम हो जाता है। वाह प्रधान जी, आपके दिमाग का समझ गए हम हो। अरे ऐसा नहीं, 10 साल से प्रधानी चलाए था यार। शातिर दिमाग है। का?